चूल्हा बारत बारत हमार आँख पिराए लाग, नाक चुए लाग, लेकिन सुलगई जाए, जरे जाए, चूल्हा बरे का नाव नाई लियाता है। हाँ, लेकिन चूल्हा बरा नाई, नाक चुई गए हमारी चूल्हा के आगे दाली भात अमा, लेकिन हमार चूल्हा बरा नाई। हाँ, बूढ़ा का अँखिया फूटा है, बूढ़ा का अँखिया फूटा है, नाई देखात है कि 72 मनई खाना बनावे का है, त लाओ गैसवा भरवाई देई। गैसवा नाई भरवइहैं। अरे अपने बड़की पतोहिया का भरवइहैं, मझिलकी पतोहिया का भरवइहैं, हम्मे खत्ती नाई भरवइहैं। हम्मे जब हमार नंबर आवत है खाना बनावे का, तब गैसवा खतम होइ जात है, जराई जाए। अब यानी के कमाई में आग लाग जाए या सुलुग जाए। हम्मे बियाह कइके जब लइके आए रहे, तब लंबी लंबी फेंकत रहे, हमरे दुई महला का घर बा, तीन महला का घर बा, आइन ये देखो घास फूस का कुल भरा है। साँप गोजर गोलिया के कहूँ बैठा रहा, यही बगलिया से छुई दिया, हम जानी ना पाई। यही बीचे फोन किहे है, हेलो, का कहत हौ? फोनमा से तोहसे बिटिया की का हमार पेटवा भर जाए, यही वीडियो कॉलिंगिया से, हाँ? गए हौ कमाए बम्बई, 6 महीना हुअन जात है, एक्कौ रुपया हम्मे खत्ती भेजे? गैस भरावे के दाईं तोहरे जरती परा है, हाँ? सुलगा परा है। ई चूल्हा फूंकत फूंकत हमार दम जात है, हमार आँख पिराए लाग, हमार करेजा सुखाए जात है। तोहरे महतारी के नाई बिलगात है, आँख फूटा है कि ना गैसवा भराई दियाई। कौने दिन रात खत्ती अपने माई के लगा रुपयवा भेजत हो, यही दिन रात खत्ती, हाँ? फोन रखा, तुमसे हम्मा नाई बतुआए का, समझो कि नाई? ना तुहा दिया की का पेट भरी, ना तुमसे हमार बतुआए पेट भरी। वहीं गए हो बम्बई, गुल छर्रा मारत हो, हम नाई देखित है, हम नाई देखित कि फेसबुक पे मेहररुअन का फोटो लगाए लगाए दिया भेजत हो, डालत हो। हमरे हम्मा बउरही जाने हो, हम देखे रहन, हम देखे रहन कवन मेहरारू रही, कवने मेहरारू के संगरी तै फोटो खिंचाए के डाले है, बताओ पहिले। पैसवा दिए के दाईं घूम, हम्मे जरती परा है, सुलगा परा है, आ तुहे गो मेहरारू घुमावे दाईं, महतरिया के दिए के दाईं, तोहरे अधिरान है, बढ़ुआरा भइल बाटे, गैसवा भराव दाईं जरती परा है, हमारे लड़किया भूखे मरत है, तोहरे हम्मे दिए के दाईं, तोहरे सुलगा परा है, तुहे का भय है? आज के बाद फोन किहो नाहीं, रखो, बताई दी था नदिया गाड़ू। अगर आज के बाद फोनवा कइ दिया तो पकड़ के मोछिया उखाड़ देब। तोहरे माई तो जवन मारब, जवन मारबे करब, तोहरे भौजइया को मारब, गउँवे भर के पटक पटक के मारब, बताई दिया था। अगर हमार जू जो जरा, हाँ, जउन हमरे संगरी इतना बड़ा धोखा फराड कइके मेहरारू राखे हो होई बम्बई में, तउन करनिया बनाई देब, बताई दिया था तुहे हम, जउन पैसवा नाई भेजत हो। अगर पैसवा दिया हुआ तो कल्ले से दई दियो, नाई इज्जतिया एक्कौ छोड़ब नाई, मोछिया बीन डारब तोहार हम। तुहे भगवती लूटे, जउन तू इतना अंगिरार हो। का करी भैया बहिनी बाबू लोग, जानत हो, अगर मर्दवन का तनिका इतना कड़ाई से ना बोलो ना तो मुड़वा बैठ जात है। का करी, यही के नाते बोले के पड़त है, और ना बोलो ना तो वही फायदा उठावे लागत है। अब इतना कह दिए न, इतना के लिए उनके बहुत काफी है, ना मेहरारू राखे हैं, ना मर्द राखे हैं, कौनो ऐसन बात नाई है। बस खाली पैसवा लिए के एक ठो बहाना चाही, गैसवो भरावा है, खाली एक ठो बस ऐसे झूठे झूठे फूंकत रहे, चुलवा जानो देखे, और ओकरे बाद में पैसवा भेजे, पैसवा ज्यादा जरूरत रहत है। तो भैया बाबू बहिनी लोग, जीजी कॉमेडी वीडियो पसंद आई तो चैनल के लाइक कियो, सब्सक्राइब कियो, कमेंट बॉक्स में जरूर बतायो।